आँख से छलका आंसू और जा टपका शराब में। अउ भाई लकड़ू। अरे ठीक है भैया मनोहर, आपन बतावा। हमरउ ठीक है भैया, आपन बतावा। कैसे दुबरान जात है इतना? हाँ यार भैया, बॉडी नहीं बनत बा यार, कैसे काम होए यार हमार? रुक जा, हम जुगाड़ करत है। हाँ बताओ। चला दिल्ली में जीबी रोड पे 300 रुपये लइके। अच्छा। हाँ, 300 रुपये लगे, हुआँ तोहका ताकत वाली दवाई मिले, एकदम शरीर तोहार फिट होइ जाए। एकदम? हाँ। सलमान खान के नाईं हो जाए? एकदम, सलमान खान तोहरे आगे फेल समझा। अरे बाप रे। हाँ। तो भैया तोहार ये एहसान कभो न भूलब। हाँ। हम अपने बाबू लगे जात ही, आज ई बात रखब उनके आगे। चला। हाँ। काम होइ गया हमार, अब हमार बॉडी बनी। बाबू। हाँ। खड़ी हुआ। हाँ। कहा तई? कहा तई? हाँ। हमका बाबू 300 रुपया दई दा। 300 रुपया का करबे तई? बाबू हो। हाँ। हम जाब हुआँ। कहाँ? दिल्ली। दिल्ली का करे जाबे बे वही टाइम? बाबू, जीबी रोड जाबे। जीबी रोड का रखा बाटे? अरे बॉडी बनाउब ना। बाबू, हुआँ जाब ना 12 बजे राती की, 300 रुपया देब, हमका पता है एनर्जी वाला ड्रिंक मिले जीबी रोड पे। तेरी मैया के।